तारा में चल, खुदवा हम बता दो। हम खुदवा। हाँ, तो खुदवा चला। अरे नाम धके हमके सुदामा कहता, मलावा के बेटा मामा मामा कहता। नाम धके हमके सुदामा कहता, मलावा के बेटा मामा मामा कहता। कब हो? एकदम पागल है का यार? अरे जहिया से गइल बड़ा गोदी में खेला के। का भवा? गावा, गावा और गावा, तबले तोहार खेत मजे के गोड़ डरही पूरा। जेसीबी 10-10 ठी टाली लगी है। कहाँ हो? पाँच छठ जेसीबी लगी है। कहाँ हो? No, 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 no. कहाँ? अरे गावा, तबले खेतवा खाली होइ जाए ना। कहाँ लाग बा? अरे यार, तोरे खेतवा में कहाँ लाग बाटा? ये कौने खेत में लाग? कहा था, तो आइए, हम कहे, चली बताई देत ही, गावा, गाना गावे मस्त है। अरे कौने खेत में लाग बा यार? मामा बुलावत है, ये माल बुलावत है ये। अरे यार भैया, बतावा कौने खेतवा में लाग, सारे मार खेतवा खोद लाई जाई। अरे तहार है पुरबा वाले खेतवा में। पुरबा वाले में? और का? का बात करा? हाँ। केकर जेसीबी है? अरे सोमनाथवा बुलाए, खुदवावत बे यार। का बात करा यार, आज हम उनका जवान हम कहे जाई बुलाई दे, तू दोस्त है एक नाते। जवान ना तब नहीं होए भाई। हमका बताया जिन। तोका ना बताओ। हाँ, जा। जवान ना तब नहीं होए यार, जेसीबी फीसीबी ना फोड़ डाए ना। जेसीबी, जेसीबी मार सारे गड़िये 4 लाख। मार सारे जेसीबी फाट जाए, अगर गड़ियो फाट जाए। ऐसे हिम्मत भाई तोहरे खेते में। वही सोचा था ही हम। कहाँ से लाए बा? खेत, खेत यार तहार हम देखे, दो दो लेबर आगे आगे जात हैं, मेड़ काटत चला आवत हैं। का बात करा? रास्ता बनवत चला आवत हैं, फिर मेड़ काटत चला आवत। हम सोचत हई केकर है, केकर है। देखत हई सोमनाथवा आगे खड़ा बा। अरे यार, ससुरवा मारे हमार मेड़ हिये सुअल काट के बहा देस। अरे, पहुँचे वाली खोदे की तैयारी बा। छोड़ा बना हम इनका। जा। तू बताए जा, तोहर बहुत बहुत धन्यवाद, छोड़ा बना इनका, जा। हम बतावा। जा, मारा गाँड़ फाड़ जाए सारे के। एक बात बतावा हो, जेसीबी तुम्हारे खेत में कैसे हिलाया? कैसे पूछ हिलाया तू, हाँ? कैसे पूछ के? यहाँ है, हियाँ आवा हो, पहले तू हियाँ आवा, हियाँ आवा। का हुआ है और हियाँ? नपोर, नपोर, इस मुँह लाई के हमारे खेत में जेसीबी का खिलवाया, हाँ? अरे जेसीबी का कम रोड ले जा का तोरे? अरे रोड पर चक रोड पर ये पे ले जा, का पे नपोर ले जाता, हाँ? भाई चाँद तो चढ़ा दे, बच्चा कौन तरह तू? नहीं तो कहीं टंकियन डाल दे, पता है बारे में। ज्यादा मुझे कमाए नहीं, कारण सौ तो गड़ियन डाल दे, बताओ। हाँ, तेल तो चढ़ा दे, भाई, तो भाई, भाई, कैसे यार तू ढकेला था यार बार बार, हाँ? काहे का करता तू? अरे यार, तू मेरे यार खेत में जेसीबी खड़ा करा था। जाए, जाए, अब, कैसे, कैसे जाए? अब, अब। कैसे जाए, कैसे, कैसे जाए? अच्छा। ट्रैक्टर उक्टर निकाल, कहाँ से खेत में? अच्छा, जाए, जाए। ट्रैक्टर उक्टर निकलवा जा। जाए। ट्रैक्टर उक्टर कहाँ से निकलवा जा? हाँ, ओके। का करबे? ट्रैक्टर पहले, ट्रैक्टर पहले निकलवा। का करबे? खेत में निकलवा दे। हाँ, निकले। खेत में निकलवा। जाए ही जाए। कैसे की जाए? चल, चला भैया तू। ए, ट्रैक्टर निकाल जल्दी, ए, जाए। कहाँ जाए? जाए। ट्रैक्टर निकलवा पहले। जाए। ले चला, ले चला, ले चला। कहाँ ले चला? ले चला, ले चला, ले चला। चला, तारा में चला, खुदवा हम बताए तो। हम खुदवा। हाँ, तो खुदवा चला। का करबे तू? तू इसे भी कैसे लेके बताओ। अरे, तू का करबे यार? मारब। ऐसे कैसे मरबे यार? कैसे खोदा था? कैसे? चला जा। चला हो, ले चला। ले चला, ले चला। बहुत बुरा हुआ है। देख ले तो हाथ। बहुत गलत करे यार तू। ले चल, ले चल, ले चल। बहुत गलत करे यार। ले चल, ले चल। कमजोर का हमारे खेते मिला यार, हमारे कारण माटी खोद लो। हाँ, करबे ताई। हाँ। प्रधान बुलाओ ना। बुलाओ प्रधान। चला। मार, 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 हड्डियाँ पथरिए, कह दे, भाग। हड्डियाँ तो, हड्डियाँ पथरिए, कह दे, बस। मार बहुत तेज है। हाँ, देख ले यार। खुदवावा तो चला माटी खुदवावा। हाँ, दे यार, देखे यार। खुदवावा तो माटी। माटी ना आए खाने जाता है। तब का कर जाता? खाली ऐसे जात रहन, तोरे खेतवा में हिल गए तो मतलब जो ना है, वो तू रोका ले आ गया। काहे खिलाया? काहे खिलवाया है? अरे तो राजू, माटी ना आए खाने जात बा। काहे खेतवा में हिलवाया? बतावा, हमार जितने दूर जेसीबी के आज माटी बैठ जाए, ओके धान होन लागे, कहाँ हुए धान बतावा? तो तका ले, ऐसे मटके उखाड़ ले, ऊपर में चली जाए। अच्छा, तुमका नियम बताऊंगा। तू क्यों खेत में ना जाता? ना, हम ना जाए। हैं? हम जेसीबी लेके ना जाए। अरे जेसीबी यार, हम कहते ट्रक तोहार रेता आए या कोनो गाड़ी घोड़ा है, कुछ नहीं लेउबे ना। रोडे पर जाए, रोडे पर जाए। अरे तो कहता हूँ, जैसे खेतन में जाके बताऊ। कैसे जाए यार? ओइसे जाए यार। रोबाता कब है तू? अरे रोबाता तू जो ना, वो जो देख ले यार, बेचारा हमार माल जात बोका जाई दे, हमें तो काहे को जाए दे? काहे क्या तू बतावा ना, तू खुदवावा जाता था, खुद तू खुदवावा जाता है। खुदवाई ना जात बे यार, अब जेसीबी ना चला, तब खन ना जाते माटी। माटी नहीं खन जाते? नहीं। खन लग जाते रहे ना? खाना होने वाली बात ना है, ना खनी ना जात मटिए ही है। अरे बतावा। हाँ। तू तो कहा था बस खेते में नहीं जाते, खोदे नहीं ले जाता है ना? खोदे नहीं जाता। जवन हियाँ से ले हुआँ तक मेड़ काट काट से डगर बनवत चला जावत है। हाँ। मेड़ के बान्हे? तू बान्हबे? तोर मेहरारू आज बान्हे? ए, हाँ। हमें मेहरारू के कहा था तू? जब तू आया, तू ही कहा था, जब तू बान्हा के तोर मेहरारू बान्हे, चलो ओकर बान्हा कुल मिला के मेड़। हियाँ सुआल मारे आवत खेत निपोर ढाई दिन आ छिनारी के। कई मेड़ परा होए, कम से कम 10-12 मेड़ परा होए। आ कुल ओकर जोतवा दिन है, बराबर लेवल करवा दिन है, ये तो ये खोद जात रहना। हम रोके हैं। सही बताओ पहले तू। का? पूछा। अगर तोहर मेहरारू आए, बियर लगाओ, तुरंत माटी उठाई धइ न पाए। कितना धरे यार, एक मेड़े रात धाई दे। अब हियाँ सुबह 10-12 मेड़ा, 10-12 मेड़े कैसे धरे अरे बताओ? का तो हो रही है 10-12 मेड़े जौन दिखाई देत वैसे? अरे और का, हमरा ये हियाँ सुबह जहाँ दिखात बा। अरे चला, और क्या ले जा का तू? अरे धाई ले चला। इतना जेसीबी खड़ा कर दिया अपना घर दुआर तार मुन जाए। अरे धाई ले, हाँ। बात है, चला। अगर बात है। हाँ, ये है। सारन पता न कहाँ से आया जेसीबी, जैसे बचल वहीं खेते में, मेड़ डाँड़ कुल मरही न पोर धाई दई। चला जा लखा जिन। आज का करबे तू? बहुत बुरा हो जाए, जेसीबी चढ़वा दे ऊपरा तोरे हम। यार दिमाग खराब कर देंगे।